बहुत बढ़िया चखना लइ आए है भैया। मजेदार बा ना? हाँ भैया। एक बात बताई? बतावा। भैया, हमरे पहिले हवाई जहाज चलत रहे। हवाई जहाज? हाँ, लेकिन ओकर एक ठे नट टूटि गया। तो भैया, जब नट टूटि गया, हाँ। तो ओकर नट लगवावे के चक्कर में काम धंधा करत रहे। हाँ। भैया, लेकिन ये लॉकडाउन लग के ससुर भंगारा में चली गए, एकदम कबाड़ा के भाव में चली गई। जाना भैया? का? हमरे दादा कितनी बड़ी लग्गी रही। हाँ। बदरा म खोद देत रहन ना, हाँ। पानी गिरत रहा। अच्छा। तो एक बार नीचवा से मटिया फेंका, चपक जात रहा। एक महीना से भगवान काम ना करतन, आज करे हम धान फैला दी, झुरा जाए। मम्मी। हाँ। ये का करत हऊ? धान फैलावत। अच्छा, खिचड़िया आवे वाला बा। हाँ। नाना खिचड़िया लेके अइहैं कि नाहीं? आज लेके अइहैं। अच्छा, तब तो खाई जाए हम तू। हाँ, खाई जाए। हाँ। और तोरे पापा जौन झगड़ो करत हन ना, हमें मारत उरत हन, आज बाबू अइहैं बताए देबो का। अच्छा, हाँ बताऊ। अच्छा, चल थई खेले। जा। हाँ। आज बाबू अइहैं, ढोड़ी उड़ी लेके अइहैं, ढोंढा उंडा आराम से घर में बैठ के चापब। अच्छा, फैला दे, अब झुरा गया, जा। इतना दिन से कोहइया बदरी होत रही, आज भगवान जना घाम कइ दिहे हैं, जना कि अब राख राख छुड़ा ले हैं का, इतना घाम किहे हैं। ए बचवा, खिलाड़ी, आवा घामई होत भइया। का बाबू? बचवा वही ससकला जौन रही फोन किहे रही। हाँ बाबू। तो वही के चलइ बा, वह गमहुआ बहुत मारत पीटत बहुत सतावत बा, उसे खिचड़िए ले चलब। हाँ। और मतलब उसे मामा पूछ ले, और ज्यादा कर रही है ना, तो उनका इतना लतियाई, इतना लतियाई, खूबे लतियाई। बाबू, हम लतियाई, इतना मार मारा ना। हाँ। हड्डी छटक जाए उनका। हाँ, एक काम ही है, जहाँ घाम होत बा, हाँ। गठरिया ले चला कुछ दूर, ओकरे बाद हम ले लेब गठरिया। ठीक है। हाँ, कुछ दूर ले चला बचवा। बचवा हमार छोटवा ना है, छोटवा हमार देखते हुए खटिया लगा रहली तब से। ठीक बा, छोटवा ले आओ। ले आओ। हे बचवा, वो छोटवा लेहे आवा, और खिचड़िया वहीं बांध धरी बोरियो में, वो लेहे आवा। आवा चली। बाबू ले आए दे है। ले आ जा, ठीक है। हे बचवा, बड़ा घाम भवा, ये ले चलता तो हम ले ली। नहीं बाबू, तू ले चला, माँ मुड़ा पिराई जाए। अरे बचवा, हम लेते चलो, मुझे ले चलता नहीं। अरे बाबू, मुड़ा पिराई जाए। ला, जब कहीं गरुआ है, चल। बाबू, ये मुड़वा परे घर कर क्या? अरे, ये मोड़वा चलबई के रे। चला, ठीक है, चला। लेकिन तैते जैसे भुला जात है, तोरे जैसे आन्हर पेले बा, तोका दिखात ना नहीं कि के चला। बाबू, ये हम रास्ता ही ना जानते, कौन कौन चल जाए। चला यार, दिखा दे रास्ता। चला। बाबू हो। का भैया? गोड़वा पिराई लाग। गोड़वा पिरात, एक ठे मोरी लेहे होता ना, उही लाग गोड़वा तोहार खून दे, तोहार गोड़वा सही होइ जात। तू लवंडा है, तोहार गोड़ पिरात बा, हम पुरनिया ही गठरी ले चलत हई, उ ठीक लागत तोहका? अरे। ला, कब से थैहात रहा, पहुँच गए। हाँ बाबू, पहुँच गए। नाना नमस्ते। आशीर्वाद। ई काव लगाए है भैया? नाना, आज हम नहान रहे। अच्छा, अच्छा। अम्मी। हाँ। नाना आएन, चला, तोका बुलावत है। चला। बाबू हो। का हो? कितना देर पहुँचे होंगे से? अब नतियो गप बताओ है अपने अम्मा से, आवत होई। ठीक है बाबू। बाबू नमस्ते। आशीर्वाद। भैया नमस्ते। खुश रहा। नाना हो। का भैया? पनिया पीबे लाई? नाही, पानी जे लाओ, पियास ना आवे। का बच्चा के साला झगड़ा भइल? ओइसे दारू वारू पिए रहे। दारू पिए रहे? तोका मारन गरियाए रहे। देखत है बचवा, इनका जब देखा ही आए रहे, हाँ बाबू। तो शराबी कबाबी रच्चौ ना आए रहा। हाँ बाबू। बहुत सीधा साधा लड़िका दिखात रहा। हाँ बाबू। लेकिन आज कहत हमार बिटिवा कि तो दारू पियत रहेन, मारेन है। अब का करी बतावा? अब आवा है, उनका पूछ लिया है। बच्चा। हाँ। वही नतियो से बलवाओ तो। ए भाई, ये जा बुला ले। एक बात बताई भाई। बतावा भाई। पैसा ना आए रहा, मेहरारू से पैसा चोराए के लेके आए हैं। मेहरारू से पैसा चोरा के ले आए हैं? हाँ, हाँ, हाँ। बनाओ पैको। पैको बनाई? भैया, दोनों बराबर रहे। अरे, बराबर रहे राजू, काहे घबराते हैं? रुका, रुका। बराबर बा, देख। हाँ, बराबर, चल। मार लिया। भैया। हाँ। चखनवा। चखनवा? चखनवा लाए है राजू, काहे तू घबरान है यार? ला चखना। बहुत बढ़िया चखना लइ आए है भैया। मजेदार बा ना? हाँ भैया। एक बात बताई? बतावा। भैया, हमरे पहले हवाई जहाज चलत रहा। हवाई जहाज? हाँ, लेकिन ओकर एक ठे नट टूटि गया। तो भैया, जब नट टूटि गया, तो ओकर नट लगवावे के चक्कर में काम धंधा करत रहे। हाँ। भैया, लेकिन ये लॉकडाउन लग के ससुर भंगारा में चली गए, एकदम कबाड़ा के भाव में चली गई। जाना भैया। का? हमरे दादा कितनी बड़ी लगी रही। हाँ। बदरम खोद देत रहन ना, हाँ। पानी गिरत रहा। अच्छा। तो एक बार नीचो से मटिया फेंका, चपक जात रहा। पानी बंद हो जाए। हाँ। इतना बा, एक दिन धरे रहन, दादा चला गया नुखुर छोले, हाँ। मुसो आए, हाँ। खून दे। लगभग चल रहे। चल। ओ, मामला गड़बड़ाई गया। तो हमरे दादा हेरत रहन है के? हाँ। लगो लग चली गई रही बिलिया में। बिलिया में खा लिया रे। हाँ। अरे भैया, गिरे पारा जिन। अरे, यार। कंट्रोल ना हो। गिरे पारा जिन, ठीक बा। ला चिखनवा और ला, ला। देखा हमार लड़कवा सरवा हेरत आवत न होई, सबेरवा के निकरा है। हमारा ना हेरत होई। आय, ये का करथे है पापा? चुप रहो सारे। चुप। बताए जिन, बताइबे सारे पटक मारब। का भा? काहे बिदे आए हैं? घरा नाना आए हैं, बुलावत हैं तोका, चला। नाना आए हैं? हाँ। चल ठीक बा, चलत हई। चल भाई, ये बाद में मुलाकात होए, ठीक बा? अरे भैया, हे, आराम से, आराम से। चल दे। यस भाई, कैसन भा है? बाबू, आदत ये मजबूर है तनी। आदत मजबूर है? हाँ। कौने आदत से? ये 75 वाली मारित बाबू ना, यही से। ई तो दारू पियला। हाँ बाबू, दारू पियला। अरे भैया, इतना दरुआ हम ना जानत रहे। बाबू, चिखनवा लाए है? बाबू, तोसे चिखना ना, तू भगत आदमी है, तोसे चिखना ना आता है ना। अब का कही बचवा, ये बिटिया के नाते से हम रुका है और अब उठ चला चली, लेकिन हम पूछ ली थोड़ी ए बात। बाबू, मिर्च मसाला लाए है। अच्छा, हट ये से। पकड़ के ले आओ, दुई बात और पूछब। बाबू, बिगड़ा जिन, तोहका बिदे करेजी पथरी बनवाए है। अरे बाबू। ए बिटिया, यहाँ आवा। हाँ। एकरे साथे तू रहबू कि ना रहबू? नाही। काहे के मतलब, बियाहुत रही, निमाहुत ना आ गया। दे, तोर कौनो जरूरत ना है, चली जे। ऐसा मेहरारू हमें जरूरत ना है, चली जाए अब भाई। पहले तो ना कहा है। लिया तू भाग जा, भाग जा यहीं से। भाग जावे कर, का तोहरी खे आई है, रहाई बदे? जा। चल बिटिया, चल रे। ए बाबू, गलती होई बाबू, अब कुछ न कहा बाबू। अच्छा, ठीक बा। हाँ, लिया जिन जा बाबू। हे बच्चा, हाँ। जा नैहरे में केहू गुजर ना होत, जा फिर ऐसन करही बताऊ, और कहा था कि अब पियब ना। ठीक। जा, तो जा, जा, जा। तोका मारब गरियाइब ना, चल।